कहाँ मानो मलकिन, जिद्दी आओ ना। जाब उचित नाई है, देखत हो अम्मा के तबीयत खराब बाटे, यहीं घरे रहो तू, ख्याल रखो, घर दुआर देखो, घरे रह के रोटी पानी संभारो, हम्मे जाए दियो। 6 महीना बीती तो तुहें बोलाई ले, तुहूँ चली आयु, वहाँ ले अम्मो ठिकाई जइहैं। मैं कुल ना सिखाओ, का भय है अम्मा के? खात पियत तो हई सुतारे से, जब भैया हमरे टिकट निकाल दीहैं तो हम चलबे, हम मानब नाई, जरूर चलब। यहाँ वाला देखत हो, वहाँ तोहरे के दाना पानी डारी, हैं? यहाँ वाला देखत हो, ओका के बनाई खवाई वहाँ? वहाँ रहबे तो ठीक रही, जाने कि नाई? बतिया तो तोहर सही है, लेकिन वहाँ से ज्यादा यहाँ तोहर काम है। अकेल जीव रही तो अपन ऊजा भूजा चबाई के परा रहबे। 2-4 महीना तो हमें तकलीफ सहे के पड़ी ना भाई, कामे के ठिकाना ना रहे वहे के ठिकाना है। वहाँ आजे से चल के का करबू? जाबे तो जाबे, बियाह गवन तोहरे साथे भय बा कि अम्मा पापा के साथे भय बा? या हमें छोड़ के चला जाओ, वहाँ जाओ कि और का पटरी आई लियो, फिर हमार का होई? तनिका इहो सोचो, हमहू सिलाई उलाई सीखे हई, चल के आपन ब्लाउज सिलब, कुर्ता उर्ता सिलब, पैजामा पैंट बुशर्ट सब सियब अच्छे से। कमवा करा जाई दोनों जने मिलके, अच्छा पैसा कमाई लीन जाई, आगे पैसा होइ जाई। यहाँ गाँव गढ़ी में पैसा मांगो, रोए गाय के सब जनी 50 रुपया दे के जइहें, उहे एक्के ब्लाउज में 52 फेरा तुरपाई करवावत ही सब जनी। तू समझत नाई है हमार बतिया। अब्बे अम्मा बाबू जनिहे कि तू तैयार होत हियू, तो बवंडर मच जाई, तू का जानो। सबका इहे लागी कि हमही मारा जाइत बा तुहे लई जाए खातिर। वह नाई पता है मलकिन कि जमाना बहुत खराब है, सब जने तीन पाँच करिहैं। का बोलिहैं अपने दोनों जने के बारे में कि यहाँ सास ससुर का सेवा नाई करती बाय, अकेले दिन भर घर में रह के कचाए जाबू। तनिका मलकिन समझा करो, काव कहा चाहित है। काव अकेले रहक बाय, तू नाई रहबो हमरे लगा? माने सारा दिन हम तुहें पकड़ के थोड़ो ना बैठा रहब, कामे पे जाबे। वहाँ मेहरी रखावे जाइत बा कि काम करे? मान लियो हमार बतिया, हम वहाँ कामे पे चला जाबे और तू का करबू? वहाँ चल के ई जो कहबू कि हमें घरे ले चलो तो हम नाई लेके आइबे, वहाँ जिद्दियाबू तो हम नाई लेके आइबे, जान लियो। तू हमें अपने साथे लेके चलते कि अपनी अम्मा के लगे फोन लगाई, उन्हें बताई दिए। रे तू हमें लेके चलो, जो हमें ना नीक लागी तो हम अपने भैया के साथे चली अइबे। एक तो हम मारे मुँह के इनके साथे चलित है और ये हमें ले नहीं जावा चाहत है। इनके हमरे मुँहिये नहीं लागत बाटे, नोट भर आँखी देखात है। उहे तो देखाबे करी। अरे मलकिन, देखत नाई हो कि 6 महीना से अम्मा बीमार ही, गल्ला पानी सब दवाई में चला जात बाटे। नाई के बहरे निकरी तो सब रोडे पे आई जावा जाई। पराया देश पराया मनई के बीचे में हमें रहे के है, तो ठिकाने नाई है। और तुहू साथे चले के कहत हियो, तुहू तैयार हियो, कुछ समझ में नाई आवत बा का करी। या तो रहे दिए, हमहू ना जाई, यहीं हमहू रही। जब मांगे खाए लायक हो जावत जाबो तो यहीं और मजा कहियो। कैसे नाई ले चलबो? हमार भैया हमें तत्काल के टिकट निकाल के देहे हैं, ये जाबे नाई करिहें। टिकट हमरे भैया निकाल के दे देहे हैं तत्काल के। चुपाई मार के तैयार हो जाओ, नाई तो ठीक नाई खाई। जाओ अपने घरे सबका बताए दियो कि बम्बई जाइत है, कि उसे कुछ पूछे के नाई है, बस चुपाई मार के चला आयो। चलो ठीक है मलकिन, जैसे राम के मर्जी, जैसे तोहार इच्छा। हमार तो मना नाई कहत बे कि यहीं लागे तुहू चलो। तोहार मना कहियो नाई कही कि हमहू चली, हमहू तैयार हो जाई। बम्बई में एक दुका करो तू, तोहार यह विचार है, हमें ही खातिर नाई ले जावा चाहत हो। तोहार कुल बतिया समझत हई। चलो ठीक है, हम जाई बाबू से पूछ ही आई। तब तक तू राही में के खाना बनाए ढारो, घरों के मनइन के बनाई दिहू। कम से कम एक जूनी तो हमार माई बना बनावा खाना खाई लिए। जब चली जाबू तबे तो जब अपना छौके भुजिए तबे पइहे खाए खातिर। का करी भैया, ई मेहरारू के आगे सब बुद्धि फेल होइ जात है। ना जाई तो यहाँ सबसे लड़ी और जाए के बदिया कौन गति होई, उ तो हम ही जानित है। हाँ, नाई तो इनके तनको अकिलिये बुद्धि नाई है कि इनके साथे रहबे तो चार पैसा बची, ना रहे पे कुल पैसा उठाए उठाए अपने माई बाबू के दे दीहैं। बड़ा होशियार है। चली बहिनी, हमहू जल्दी से आपन साड़ी वाड़ी धइ ली, पैकिंग वैकिंग कइ ली अच्छे से। बाबू हो, ये 500 रुपया बचा है। डॉक्टर कहिने कि अम्मा के दवाई ले आओ, फल फ्रूट ले आओ, जूस पियाओ। अबहीं तीन चार ठो दवाइयो लावे के है। का कीन जाए बाबू? अबहीं एतने में तो होबे नाई करी। एक काम करो भैया, ले जाओ, ये हमार साइकिल बेच दियो, ज्यादा तो नाई मिली, लेकिन 1000-1500 तो मिल जाई। अबहीं के तो कमवा चलिन जाई। और पप्पुआ कहतो रहा कि चाचा अपन साइकिलिया बेचो तो गहकी लगवाई दी, ओका जाए के बात कइ लियो। बाबू हो, एक ठो उहे ले दई के उहे साइकिल बची है, उहो बेच देबो तो कहूँ आवे जाए के रही तो कैसे आइबो जाबो? पैदल थोड़ो न चल मिली। देखो भैया, अभी तोरे अम्मा के सेहत से कुछ बढ़िकर नाई है, कुछ नाई है हमरे लिए। एक दाईं कह दियन तो लइ जाओ, बेच दियो। एक दाईं ठिकाए जाइए तो ऐसे 52 साइकिल खड़ियाए दियो दुआरे। काहे तू चिंता किहे हो? तोरे अम्मा अपने जिंदगी में कहियो एक टिकिया दवाई नाई खाए रही। पता नहीं कहाँ से इतना भयंकर बीमारी होइ गए कि ठिकाबे नाई करती हैं। बाबू हो, हमहू सोचत हई कि ये समय कटाई है, सबके खेते में मजूरी धतूरी कइ ली, कुछ पैसा कमाई ली। चार पैसा मिलबे करी, घरे ही मा बैठ के का करित है? ना ना बेटवा, तू ना जाए केहू खेते मा मजूरी करे। अबहीं दादा तोहार जियत है। चुपाई मार के अपने पढ़ाई पे ध्यान दियो। यार वार के कामे मा मन ना भटकाओ। इतना बेकार दिन हमेशा थोड़ो ना टिका रही। बाबू हमार केतना परेशान है, अब हमहीं कुछ करे के पड़ी। निकर जाइत है भैया भगवान के नाव लेके, जौन होई तौन देखा जाई। सुनत है बाबू, एक ठो हम फैसला लिहन है। होई गे बियाह भैया, जरूर कौनो फैसला लेहे होबो, भौजी कहे हइहें। अरे राजू, पहले हमार बतिया तो सुनबो कि पहले टप्पे से बोलिन देबो? पहले ई तो सुन लियो कि हम काव कहा चाहित है। पहले कह दियो कि भौजी तोहरे कान भरे हुइहैं। हाँ हाँ, कहा बेटवा, कौन फैसला लियो है? हम कहत हई बाबू, घरे बैठे काम तो चले वाला नाई है। सोचित बा कि जाई बम्बई कमाई उमाई। का जनी का होई गए, अम्मो के 6 महीना होई गए, वहीं तक ठिकाबे नाई करती हैं। तो ये हम सोचत हई बाबू कि निकल जाई बम्बई, वहीं कमाब उमाब, चार पैसा निकल आई, अपनो सबका जिंदगी सुधरी जाई। यहाँ रह के का करबे करब, छोट मोट तो जिम्मेदारी उठावे के पड़ी। बिल्कुल सही फैसला लिहे हो बेटवा। यहाँ का काव है, अइबो 2 दिन खत्ती बैठा रहबो, चला जाबो, और अपन वो बढ़िया पगार मिली, बना रहत है। तो कुल बतिया है बाबू, यहाँ बैठा रहो, और कम से कम अपन काम करो, सही से पगार तो मिली। दिन भर मजूरी धतूरी करो, 100-50 खाली दिन भर का मिल जात है, दूसरे दिन हाथ खाली हो जात है, जनाबे नाई करत और न बचबे करे। वहाँ जाब अपन 15-20 हजार का नौकरी करबे, अरे ज्यादा ज्यादा तो 10 हजार खर्चा होई गए तो 10 हजार बची, ठीक नाई है बाबू? हाँ बेटवा, चला जाओ तो ठीक है, हम तो कहूँ ये रहन, हम ये सोचत रहन कि तोसे कौन मेर कही, तुहें का जनी केस लागी, कहबो कि कमवा निकल गए तो घर ही से भगावे लागे, यही के नाते हम कहन नाई, ये कुल के नाते हम नाई कह पाएन, पता नाई तू उतने में काव काव सोच डरते हो। और सोचे वाली है बात बाबू, हम घरा देखत नाई है। अरे भैया, टिकट उकट के व्यवस्था केहे है कि वैसे चला जाबो? अरे टिकट के व्यवस्था केहे है, सझवा के 4 बजे के गाड़ी बा, सोचत है कि यहीं लागे निकल जाई, 1 घंटा में पहुँच जाबे। अरे जब सझवा के 5 बजे के है गड़िया, तो यहीं जुनिया जाए के का करबो? का है बाबू, टिकटवा लखनऊ से है और वहाँ पहुँचे टाइम लागी। नाई अबहीं निकरो तो टाइम से पहुँचब नाई, बस के कवन भरोसा। ये खातिर टाइम से निकल जाई, जोने पाई जाई बसो। पता नहीं कितना टाइम लगाई दी लखनऊ पहुँचावत। हाँ बेटवा, तब निकल जाओ। कह दियो रहिया में खातिर अचरवा धइ दीहैं, रोटी वोटी से खाए खातिर। वही बहुत बचाए के चले के पड़ी। बाबू हो, कब्बो भैया कहबे ना करते शहर में जाए कमाए खातिर, लेकिन चलो बढ़िया भय कि आज कमाए जाए खातिर कही दिहिन। हाँ भैया, सही कहत हो, मेहरारू रहे तो जिंदगी बना सकत ही और जिंदगी बेकारो कर सकत ही। बाबू काव कहत हो, लई जाई साइकिलिया बेची आई? तो भैया कमाए जात है, अब कहाँ पैसा आ रही? अब पैसा कमी तो रही नहीं, भैया कमाए जात है, कहो तो परा रहे दी। अरे यार, तुहूँ गजब बात करत हो, जाते मान हलुआरे थोड़ी ना लगिहैं, तक अपने सबका तो देखाई के पड़ी। आखिर मामा जाए के उनके अपना तो खर्चा लागी, बर्तन बाड़ी लीहैं, राशन पानी लीहैं, तब जाए के काम बनी उनके सबका, रहे वहे के ठिकाना हेरिहैं। हाँ बाबू, सही कहत हो। एक्सरे रिपोर्ट कुल बाटे, कुल करवाए के, लेकिन कुछ निकलते नाई बा। अब का करी बाबू भैया लोग, का जनी का होई गे हमरे मलकिन के। कुल चीजी के इंतजाम कइ दियो, कोनो चीजी के कमी ना रहे। हमार बेटवा कमाए बहरे जात बा। जब वो अपने मर्द के साथे कमाए जात ही, तो हमहू अपने मर्द के साथे रहबे। का भा, जाए दियो। ऐसे कैसे जाए दी? जने गौवा वाले कुल बेइज्जती करे हमार, हमरे बिटिया के राखी नाई पावत है, ले आई छोड़ी गई। चली जाए दे बेटवा, चली जाए दे। से अबहीं तक हम कुल करत रहन, वैसे हम बनाए खाए लिए, हम अपन काम कुल कर लिए, जाए दियो उन्हें। ए जिंदगी में सुख लिखे नाई है। कुल का है बेटवा, जने नाते शादी कइ के कि पतुआ हवे बनावे खवावे, लेकिन पतुआ तो जात बाटे अपने मर्द के साथे शहर में। ये बम्बई जाए के तैयार हो गई। इनके तबीयत ना खराब होत तो का करे नतिया के बियाह कराए गए होत। ये कहाँ कई दिन का है? 6 महीना होई गए दुल्हन के बीमार हुए, सुतारे से खा पानी नाई होत बाटे, ना कुछ खाती ही ना पियती ही, ने मुंह में नाई डारत ही, तो ना करवैया रही तो काम कैसे चली? अच्छा ठीक है बाबू, अब जात हई हमरे सब। तनिका अम्मा का ख्याल व्याल रखो, और छोटे जने कहाँ गए, तनिका उन्हों से ही लागे मिल लिए। अरे भैया, वो तोरे अम्मा के गई दवाई लिए। अच्छा ठीक है, तब हमरे सब चलित है। ठीक है भैया, जात जाओ, आराम से जाओ, तनिका ध्यान रखेव अपन। ठीक है अम्मा, चलित है। जात जाओ। भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।